कहत ही ना बन्हे मेड़। अब कहत है, अब फरुआ, फरुआ छोड़ दे, कहत है। मतलब तू, हट जा। तू मेहरारू का हाथ लगावत है? ना छट गया। तो अबहिन का वहीं मार देबे का जान लू अब। अबे का करके फरुआ छोरी है? ना तो तू मेहरारू चलबे तू। ए, लपियई है। का लपियानी है? लपियानी है कि तू बान्हबे फिर? हाँ, बान्हब। तू बान्ह के देखावा, तू बान्हा, आज जान ले यहीं तोका मार गिरा दे। अब दोनों जने चले जा अपने घरे। ना जाब घरे, तू हमका हाथ लगाया ना। रुक जा, रह जा, रह जा, एका फैसला करते। का देखाबू, जा, जो देखावे को जा, देखा। रुको रहा। हाथ लगाया ना, ओकर नतीजा देखाओ। का नतीजा देखाबू? रह जा, रह जा। तोरे आगे सब आए, खुदे तोका पता चले। का पता चले? अपने बान्हत है, तोरे कहे ना। एका फैसला अब कानून करे, घबरात काहे हाथ? कौन कानून करे मैं ही पहुंचत गया, घबरात काहे? नहीं। तो अब वह शेर भा, हाँ। हेलो। हाँ। साहेब नमस्ते। नमस्ते, कहाँ से हो? अरे साहेब, हम ये चौबेपुर से बोलते ही, कहाँ पे हैं आप? अरे, एक मैटर हो गया था, वही सुलझाने आए हैं। अरे साहेब, चौबेपुर गाँव में आवे क्या है, थोड़ा विवाद हो गया है, पारिवारिक विवाद आटे, मेड़बंदी का है। और हमरे काका हैं ने, जबरदस्ती हमरे मेहरारू के ऊपर हाथ उठाए हैं। अच्छा। मारे नहीं। बात कर रहे हैं अभी ने। चलो ठीक है, थोड़ी देर में हम यहाँ मैटर सुलझा के आते हैं। साहेब, जितना जल्दी हो जाए उतना जल्दी आवे, बस चौबेपुर गाँव में आवे क्या है, खेते में होता है, उसे पूछ लेंगे, गाँव वाले से बता दिए हैं। ठीक, ठीक है, तो जितना जल्दी हो सकेगा उतना जल्दी आते हैं। आवे साहेब, आवे, आवे। अरे ठीक, ठीक। अब तू गया। कहाँ मारे, कहाँ? मारा कैसे ना है? हाँ। वो उतना ही बहुत है, तू जोन करे, तू हाथ कैसे लगा दे, हम ही कहते हैं। ए, का करिए, फरुआ छोरी है? फरुआ छोड़बे करी, तू बान्हबे, तू जबरदस्ती बान्हबे, हम ही छोड़ ले फरुआ, का करबे तू बतावा, तू बान्ह लेबे? का हो, हमरे नाव खेत है, ओरे ओकरे नाव। बाद जात हो, अपन अड़ंगा लगावत है, दोनों परानी। तोहरे नाव है, हाँ। हमरे बुढ़ऊ के नाव रहन है, तो वारिस है, बुढ़ऊ मर गया, तो का हमार से कहीं हिस्सा पूरा खत्म हो गया? तोका नाव कराए लेके रहा? तो नाव कराए। है ये बाटा, हाँ? वसीयत है ये है। ई तो कहाँ बा? कतौ बा? खतरा खतौनी में बा? हाँ, खतरा खतौनी में कुल नाव तू जान ला, तू करता है रंगबाजी, बस एका जान लिया। अब तू बस कहा मतलब कि हम तोका मारत गरियावत ना यही। संदे धान हमका लगावे दे, अड़ंगा जिन डावा। धान तो तू ना लगाए पउबे, सूधे ना टेढ़े। चला ठीक है, देख ले। तू धान लगाए देखा, हाँ, हर बार को भाव एक उठाए के। भाग, ये देखिए। भाग रे एकदम, लेकिन तो एक लाख हाँ, यहाँ मेड़बान है बड़ा, यहाँ अकेले ना क्यों पूछे ना, अच्छा चला। कैसी पूछे जाई, जमीन है हमार, हिस्सा हमार, पूछे कैसे हमारा हिस्सा बा, कहो तो हम बह के ना यार, यही चला है, बताओ है। गाँव पूछे जाब? काम कैसे पूछा जाबे? हमसे पूछा। जाता है? हमसे पूछा। गाँव वाले के हैं, हमसे पूछा। का तोसे पूछी? हिस्सेदार हमारी, हमसे तू कह दे 12 महीना मतलब आ कि ऐसे परती पर रहे, परती ना रहे। परती रहे, जब तक फैसला ना हो तब तक परती हो। तोहिन बहुत खाए जाना था, वो जाना बंटवारा करवा लिया फिर ना। बंटवारा करवाया तब 10 दाएं, तब तो ना तसल्ली है तोरे घरे वाले का। तो का सबका ना तसल्ली है, इनका ना है। तोरे, ये रोज झगड़ा उतारू रहा थी। तोरे की नालायक बेटवा जी आए ले या सारे का, नशेड़ी गजेड़ी क्या, ओका सारे का देखा हुआ कचरे तो का। का कचरे? उ जौन है, बहिने देखात है। का देखात बा? हाँ, बहिने का देखात है? बेवड़ा नंबर 1। हाँ। शराबी जुआड़ी नंबर 1। सारी झगड़ा पेड़ है यहाँ। हाँ, झगड़ा पेड़ ही ना यहाँ। ना बुलाए ले उन्हों का, आपकी अगर बीचे में तोरे पुत्र ना, तो उनका ही कचर फरुआ से काट के हम गाड़ी लेबे। अच्छा, वो देख ले, वो कर ले, हाँ। हाँ, कर ले, हाँ। देख ले, देखा हम तो हाँ सबके दोनों जने के। हाँ। हैं? हैं? ये साहब हो रही है। देखा था, देखा था, जोन खोदान खोदे है, साहब हरे खुदे फाड़ पर रहता है। इतना गहर गड्ढा इतना गड़ा हम गिर पर रहता है। साहेब। एको हाथ गड़हा ना बा। साहेब, ये नहीं है मुलजिम, देख लिया। अरे, इतना गहर गड्ढा किसने खोदा? ये नहीं। गिर पड़ा है। अरे साहेब, एकर मेड़ बान्हत है, मत धान लगावे बरे, अड़ंगा यहाँ दोनों जने डावत हैं। कितना महीने? साहेब, ओमे हमरो एमे मैटर क्या है? मैटर देखा साहेब, देखा जी, ये जमीन है, जोन देखा था, परती देखा था पूरा। हाँ, ठीक। ये है हमारे काका हैं। अच्छा। हमरे माता पिता ना है, मतलब मर चुका है। तो ये सोचा था कि हम कमजोर हो गया है, तो एका स्टे लगा है जोने से। अच्छा, इसका स्टे हो गया है? स्टे हो चुका है, लेकिन 4 साल से परती पड़ा बा। अरे, आज आए हैं जबरदस्ती धान लगावे बिना मेड़ बांधता है। क्यों ये काम कर रहे हो तुम? साहेब, जब हिस्सा बा, परती परा है, फायदा का होए, अब बतावा? इनसे पूछा। फायदे वाली बात नहीं है। बात ये, जब स्टे हो गया है, तो क्यों इसमें काम लगाए हो? साहेब, इतना गड्ढा खन के मन कहा था, तुरंत निकाली भाई, तुरंत पेली दीन का। हाँ, बस, हमका बस, पेली देबे, गड्ढा में पेल देबे। तोहका पेली देब, जौन गड्ढवा खने यहाँ। गड्ढा खने है अपने में। नहीं खने यहाँ। हवलदार है के है? इसको पकड़ो, तुरंत लेके चलो। केथा बरे लई चलबा? केथा बरे? अरे, जब स्टे हुआ है, तो क्यों इसमें काम साहेब, हमारी जमीन हमारे में स्टे हो। हमारा हिस्सा ना है ना, हम तो हिस्सेदार हिस्सा, हिस्सा है, बंटवारा करा। हम इनसे कराए साहेब। बंटवारा करा लिया। अरे नहु, हाँ, मन का इनके समझौता ना है भाई, नहीं पूछा, फैसला हो गया है। हिस्सेदार स्टे हुआ है कि नहीं, ये पहले जो बताओ। स्टे है, मुकदमा चलता है, तो क्यों काम इसमें लगाए हो? साहेब, ऐसे साहेब पड़ती रहे। बिल्कुल, जब तक स्टे है, कोई जीत नहीं जाए, तब तक ऐसे ही पड़ा रहता है स्टे वाला काम। का साहेब, उगन याद गया, हम जबरदस्ती कब्जा किहे है, इहो हमार जान थोड़ा नाव है। हमारा नाव है। नाव है तो के फैसला कराइ ले, तब आप आधा हिस्सा ले ले। तू लखा था कि मैं कुल रुपया देई, तोका देख ना होए, अब वो जोते बारे बिना कुछ करे ना है, यहाँ धान कहाँ ना देई रुपया, चली गया जान थोड़ा बोला यार, थोड़ा हम कहा त यार, दू जने जवान आ, बुढ़ाई गया, कई सथुआ लग जाबे। अरे छोड़ा यार। अरे एक ठौरे वो गजेड़ी भंगेड़ी बारे मरत है यार। का साहेब, गजेड़ी बंगेड़ी लड़कियन होए हमार? लड़किया अटे तो का उहे पेली दे कोनो दिन। कैसे पेल दे? पेली दे कोनो दिन, पिए पिए का है, वही डंडन डंडन। आवत हन, धर्म बंद कई मारत है, ओका बताइए थोड़ी। लेकिन हाँ, अरे तो लड़किया यार, मान ला एक आध दिन, मान ला पेड़ हम मारी दे, तब का भा? शराबी हो, हमसे ऐसी ना मतलब है, हमारे अपने हिस्सा से मतलब है। जब तक एकर फैसला न हो जाए साहेब, तब तक धान न लागे। बस, ये रुक जा, रुक जा। अब साहेब धान ना लगावे दे। तू हूँ आवा, हम तोहार चार